अरे, हम कैसे विश्वास कइ ली, केहू दलाल के पैसा देहे नौकरी मिल जाए? कहाँ दलाल का, जे जानत होत लागा, वो बिना देहन लाग गा नौकरिये बा। नौकरी पाती के जगह भी तू जनते ना है, तो करे हुआ तो जाना। आखिर में अम्मा, तू हमार दर्द, दुख, तकलीफ समझू, एक आप बेच के हाँ, 1 लाख रुपया होइ जाए, दई के नौकरी तुरंत। अब जान ला कि रोक ना सकत हमका नौकरी। अब लगाओ सट्टा, दे दे हैं 50,000 सेठ, आज पूरा पूरा सट्टा। कसो? हाँ बाबू। कामे पे आजो जाए के विचार नान का? नाही जाबे बाबू, जाब, जाब, जाब। अई बतावा। हाँ। ई के के संगत तू पकड़ ले है, जौन पिए वाली आदत पकड़ ले? अरे बाबू, पियत उयत ना रहे, तनी का भा, बहुत ज्यादा दिमागवा, मतलब कि टेंशन में रहन कि इतना पढ़े लिखे ही। हम कहत है, ठीक आ, सब कुछ पढ़े लिखे यहाँ जौन बा तौन बा, का दारू पिए से टेंशन खतम होत है? हाँ? होत नाही, लेकिन बस। ई सब गलत आदत या। देखा, हम तोहरे ऊपर बहुत बड़ा विश्वास, भरोसा केहे ही कि कम से कम तू जौन अटे अबे करता है, नहीं कतो नौकरी पाती लाग जे लागे, समझ गया? एक कबो हिरासे के न चाही, अबे उमर बा, ऐसे ना है ना। बाबू, लेकिन तोहार हम विश्वास न तोड़ब का, जान ले। हाँ, तो उहे कहत ही, हमका जितना यह है कि हाँ, संभाल लेबे, तो हमरो बुढ़ाई सही होइ जाए, कम से कम हमहू के चिंता दूर होइ जाए, समझा? जा बाबू, काम वाम पे तू टेंशन जिन ले, उतनी के बस ऐसन कि ये दिमागवा ना काम करत रहन कि इतना पढ़े लिखे के बाद हम ई सब काम करी, नहीं ठीक लागत है। काम छोट बड़ा ना होत बेटवा, एका कबो न सोचे के चाही। आज छोट काम कइ कइ जौन त आज जितना भी तू बड़ा आदमी देखबे तो पहले उनका इतिहास देख डावा। सही है। समझा? बड़ी बड़ी कंपनी के मालिक आज जौन आटे देखत हा, वो शुरुआत में उनका पढ़ा इतिहास का रहन है वही, लेकिन आज अरबों अरबों जौन आटे के मालिक बना है। एका सब न सोचे के चाही, कभो भी गलत चीज दिमाग में न लावे के चाही, समझा? और न गलत संगत के पकड़े। तू दारू पी लिहा, घर में सब परेशान, चार आदमी सुनिए गांव देश के, कहिए इतना पढ़ा लिखा, इतना अच्छा, ई सब आदत कहाँ से पकड़ ली? जा तैयार हो जा, जा खाई ले, तैयार हुआ, जा, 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 जा। सुन दिया हा? जाई हम काम पे, समय निकल जाई। कहाँ रह गयो? खाना ले। का का है? का है का, खाना भरे ही, अच्छे से काम करे। आज इंगिना दारू पी के जीना है, नहीं बाबू लतियो करी है। का करी, जनते नहीं आता है कि टेंशन हो गई रहनी। का जाना तो वो दिन छोड़ देना ना, अब की लतियावा जावे। अरे कुछ नहीं, तू हाँ, जाके अच्छे से काम करे। तू जौन अटे बतावा ना करा कर कौनो चीज। अब वो दिन तनी होई गया रहन का, रोज पीते थोड़ी यही, तुम बताओ। हम कुछ बताए ना बाबू, खुदे देखे नहीं होला रहे। चला ठीक है। हाँ, जा अच्छे से काम करे। ले खाना वाना। हाँ, अम्मा, खाना अब बेटवा प्याज ही ना अब। नाही अम्मा, कुछ पिए हुए हम ना। वह कहत जान दिया, एक दिन हम ऐसा काम करब ना कि पूरे गांव देश हमरे ऊपर गर्व करे कि फलाना के बेटवा ऐसा कई तो अच्छा काम तो कराइन के चाही, लेकिन अब पी लिहा, वही दिन तोरे सुधिन साखा ना आए रहन है। अरे, जानती नहीं है, जा। हो ये रहन, ठीक है, जाते हैं। हाँ, जा। का बतावे, का जनी कहाँ से आदत पकड़ ले हैं। बस भैया। कहाँ गएन, चली हैं कि ना आए? आवत होंगे भैया, गएन घर में खाए गएन हैं, हम कहे जा तैयार हुआ यार। हाँ। तैयार रहन कि ना आए? तू कुछ खाना वाना ना लइ जाते? नहीं, पहले लइ जात रहे, कऊ साल से हम तो ना लइ जाए, मना कर देन सेठ। हाँ। अपन नाश्ता उस्ता हो, खाए के एकदम जाबे करी। अच्छा, अच्छा। नाही बेटवा, भले है, इनहू हम इहे कहत है, वो दिन देखा कितना पी उई लेहे रहन, ये जान ले कि दिमाग खराब होइ गया। का करता? आवत हाँ का समझाए उमझाए यही भैया। चल, हाँ। कहो खनवा। चले है तो वहाँ। अरे, ये हमार आ कि बतावत है। अरे, हम आपन हुआ, हम खाना ना, बस सेठ की व्यवस्था रहा था हमारा। वही मिल देते हो खाना? हाँ, कब्बे से हम तो ना लइ जाए, 3-4 साल, 3 साल हो गए। अरे यार। हाँ। अरे, तो इतना विश्वास जमा ले हैं यहाँ कि यह आ बेटवा। बाबू, हमहू ऐसा विश्वास बनाइ लेब ना कि तू सब कभो सोचे न होगा तो हमसे ज्यादा पढ़ा लिखा, हाँ। उहे बतिया ना कहत है। चला जा, चली। हाँ, जा, जा, जा। जा, जा। जा, जा। आवा बड़की माई, बैठा। का हाल है? ठीक है, कहे जाई देखी तो लड़के गए ड्यूटी। हाँ, हाँ, वहीं आ रहेन प्रताप। अच्छा। और आए लियाए के गए बेचारू, उनका सहेजे रहे कि इनका लियाए जाए भैया। हाँ, हाँ, रस्ता पकड़ लें। रस्ता का, इहे जान ला, वो दिन आए रहेन पी उई के। पता नहीं कहाँ से आदत और कबो ना आए, एको हम जानत ही जन्मो ना छोए रहा कबो। केहू संगत पाई होए। अब पता ना, पूछत रहे, कहेन बाबू ऐसे टेंशन रहा, हम कहे जाए दे, एक दिन। जाए दे एक दाईं। उहे चीज। आए पर का, हाँ। प्रताप कहत रहन कुछ पैसो ले आए हैं एडवांस। अब उ 4000 रुपये उ बतावत ना रहे तो का? हाँ। ओका पूछे है। हाँ। लेकिन का कहत ही, हमका यहर ओहर बता देन, खर्चा रहा हियाँ हुआँ, हम, तू कहे रहो कुछ ज्यादा बोले जिन। एक मार हम कुछ बोलबे ना भे, हम कहे जा। जहाँ घरे से ले जात रहा। हाँ, उहे कहत है। तो कमाई के खर्चा करता है तो ओकर कौनो बात नहीं। कुछ नहीं, हम ओके हटावा जाए दे। हाँ। देखा जाए। ज्यादा हुले पहाए, ज्यादा इतराज केहे पर उहू मन उखड़ जाए, जौन करता है, उहो न करे। यही के मारत हम कुछ ना बोले। हाँ, जितने सोहराए फुसलाए रहबे। उहे चीज। कहो। हाँ? हमरे आज तक ही ना समझ में आए। का? तू इतना बात व्यवहारवा कैसे बनाए लगी है यार सेठ से? एक एक चीज जानता है का होत है? हाँ। ये सब अंदाजी हैं, तोहका पैसा वैसा धर देंगे और कुछ। अगर उनका दे देबे, कुछ वो बता देबे ना, तो समझ जइहें कि ईमानदार है ना। अगर उनसे ले लेबे ना, जान जइहें। हाँ। हाँ, कुछ कहिए ना, लेकिन वो देख लेंगे का आदमी। अरे ठीक है, बात व्यवहार। ध्यान दे, हाँ। कहो। हाँ। ये बतावा। हाँ। तू कौन वाली दुकान पर कम करते हैं? बगलिया तो दो दुकान छोड़ के कहीं। टिफिनिया तैयार हम वही रख दी, तो वहीं जाए खाए ली थे। हाँ। अब इस दुकानिया हमका लगा दे हैं। चलो ठीक। ठीक है ना? हाँ, ठीक है। चलो ठीक है। तो नई दुकान काम लगवा दे हैं। सेठ जी राम राम। राम राम। कहो मनोज भैया। हाँ सेठ जी। कहाँ रहा इतना दिन, बतावा? का करी सेठ, थोड़ा काम अभी रही, मारना ही यार। मतलब पैसो एडवांस ले ले या 4000 रुपया और 2 दिन से अउतो ना आया है, कैसे काम होई बतावा, हियाँ कैसे हमारे सबके काम चली? सेठ, हम पाई पाई आप चुकाई देब, आप परेशान न हो। अब एको दिन का हम छुट्टी नहीं करब। सीजन I आई हो तो का देखे का है लगन? बिल्कुल, बिल्कुल मालिक, सब देखा, पूरा देखा मालिक। वह कहते कि हमारा ध्यान दे, हम तोरे बारे में सोचा, तू हमरे बारे में सोचा ना। बिल्कुल, बिल्कुल मालिक। हाँ, चलो ठीक है। ठीक है मालिक, देख लेते हैं हम काम। चला जा, काम करा। आवा चहिया पीबे कि नाही? आवत है, तनी बहारत है, नत क्यों बहारा एक जौन ते। बहारी ना पानी तनी जौन हो गया। ठंडी हो गया ना, हम गरमाबो ना करब फिर। हाँ? जौन काम करे लागे से इनका चुकबे ना करत। अबे ना सुनात है। आ गई। अरे ठंडी हो जाए उहे। सुनते ना का दाई कहे। सुनै का है, उ बहारे गंधात रहा, हम कहे बहार दी तनी के। हाँ, तनी गंधात रहा, बतावा ता सबेरे रोज बहारे जात रहत दिन अभी। का जनी, देखी तुही दुनो जनी घुसुरी रहत उही घरा मा। तो का करी, दुआरे बैठी रही का? दुआरे मोहारे के नाहीं काम जो नाटे गोरू के तरे संझा होत गया है। तनिक कई देहे है ना, बरबराबे करबे। हमेशा हम सबे जाओ का बहार ला फिर। पूरो ना कई क्या? का जनी कितनी मीठ कई दे जात हन। का हो मनोज, का बात है? का बताई सेठ, हमरे अम्मा के जौन ना बहुत तबीयत खराब ही है। डॉक्टर ऑपरेशन के लिए 50,000 रुपये बोल रहे हैं। वह मिल जात तो सेठ ऑपरेशन हो जात। तो बैठा काहे इतना परेशान लगत है? का करी, परेशान है, डॉक्टर ऐसा बताइन दे हैं। मम्मी की तबीयत खराब है? हाँ, हाँ, 50,000 रुपये चाहिए सेठ। तो कैसे होए जुगाड़? पर सेठ दे देता, जान ला आपके उपकार सारी जिंदगी तक ना भूलब। और हम काम करके पूरा आपके पाई पाई चुका देबे। चला ठीक है, तोहार बात हम मानत ही, तोरे काम से संतुष्टो ही। जी। तोहार मदद करत ही, लेकिन हमारे समय पे पैसा ध्यान देहे रह, मिल जाए के चाहिए। ना सेठ, हम अदा कइ देब पूरा, एक एक रुपया हम अदा कइ देब। अगर हम तोरे समय पे तोहार काम करत ही, तो तू हमरे समय पे हमार काम कइ दे। ठीक है सेठ। मदद कइ दे, बाकी हम तोका पैसा दे देत ही, ठीक? ठीक है सेठ। ले। जान ला सेठ, आप भगवान हैं हमरे लिए। चला ठीक है, मम्मी के इलाज कराए ले अपने माता जी के, बाकी फिर मैं पैसा लाके समय दे दे। ठीक है, दे दे। अब लगाओ सट्टा। दे दे हैं 50,000 सेठ। आज पूरा पूरा सट्टा खेला। थकाई लाग गए। पहुँच गए बगियो। कै बजता है? अरे यार, 5:30 बजता, लावा मैचो लगाए दी। रुकत बताई। 10-10 हजार वाला ये लगाए दी, पांडी बताई आज। बस। डन हो डन। बैलेंस। ठीक लग गा है। अरे, दो ठे तो हार चुके। अरे रे। अरे यार। ओए, कहाँ बिजी है इतना यार? अरे यार भैया यार, देखा था यार, लगाए रहे यार, तीन ठे हार गए। का भा? अरे यार। देखी एमुन, एमुन। यो हार गए, एक ठे और बचा है। केतना प लगाए है पहले तू? अरे जौन बताए रहा वही पे लगाए ही यार। एकवा आईपीएल वा का करे? अरे यार, हमको तो यार डिलीट कर दे ही यार। क्या ठीक है, ये पर ना लगावे के चाहिए। चूतिए है, इतना दिन से तोका, ले अपन पकड़ा। जैसे करे वैसे भोगा। यार देखा, 13,775 ही हो गए। सब चली जाए, ऊपर कुछ ना आए तो आए। अरे यार, अब का हो यार? का होए, फोन ना कर पाए हमरे लगे? अरे यार, मन से लगावत, आज जा लगावा भोगा। कै ठे लगाए दे? हाँ। पाँच ठे। कितने कितने के? एक ठो में 13,000। 10-10 हजार, 75-75 हजार लेवइया। अरे यार, हम सोचे यार लगा दी यार। सब बेकार है। एक ठे और बचा है यार, वो खराब है, वो ओमा हम कुछ कहू ना सकी तब। देख ले यार, एक ना कह पाओगे कुछ यार। बचा दे यार भैया, 10 से 5,000। अब एमा हम कुछ ना कह पाओ, जानता है। अभी मैच चालू होइ गया, तभी कैंसिलो ना हो सकती। अरे यार, वापस करा यार, कुछ ना हो पाए यार, जब बतावत है, बस गा यो। यार, कौन मुँह दिखाओ यार? लौटे को लौट ये पैसे, ना लौटे को ना लौटे। कन्फर्म ना है ना बोमा। देखा था हम सबको यहाँ लगाए ही, देख ले यार, ये पे ही। अरे या, देख ले। गा। गा। जा सोवा टेंशन मारा। के कहिस हम कहते तोका लगावा कहाँ? 15 दिन में अपने आप को समझे लागे, इंजीनियर हो गया। अरे यार, का बताई यार, अब कैसे? का बतावे का? यार, हार गई है, पाँच, पाँचों हार जाबे करबे, बिना पूछे समझे लगावत हा। कहो। कहाँ गए यार मास्टर माइंड यार, बुलाओ यार। कतौ लगाए होइयो ना हो, का बोलाई? कुछ हो सकत ही ना यार, ओमा कुछ ना हो पाए। यार, हम अपने आप को तू ऑलराउंडर समझे लागे 15 दिन में है। हियाँ हम सब समझबे ना आवे, हम सब खुद हार जाई, इतना जानकारी है तब। अब यार जान ले यार, इतना पैसा है। एक एक साल से हम सब खेलत ही। क्या बताई हम यार। दिमाग आपन लगावत लगावा फिर। कुछ हो सकत ही ना है का बताओ, कुछ ओमा वापस कुछ ना हो पाए। पहली बात तो के कैसे पाँच लगावे का, एक आठ लगावे के चाहिए। यार हम तो बताओ एक दिन यार जीत सोचे हलो ली एक दिन हम 7,000 लगाए रहे, 21,000 जीता रहे। हाँ। तो आज हम इकट्ठे लगाए थे। वही अट्ठा है वो। कुछ यार गुंजाइश होते है। कुछ ना हो पाए अब ओमा यार, वो गा त गा पैसे जानता है, ओमा अकाउंट में बचा के ना कुछ। सब लगा दे रहे। अकाउंट में डाला दूसर पैसा, मंगावा क्यों से ही, जहाँ कमो करते वहाँ से मंगा ले। वहीं से मंगाए रहे पैसे। हाँ, तो वहीं से फिर मंगावा, ना घरे से मांगा। अकाउंट में डाला, फिर से लगाए दी, जितना घाटा का है उतना आइए। जानता, अब एमा ज्यादा तोका खेले का है, पैसे तो कमाए का, भरपाई पूरा करे का है, कम से कम 90 लाख, 80 हजार ना 1 लाख लगावा। जानता है? अरे यार, अबे अपने सेठ से यार हम 50,000 रुपया आज शाम को उधार ले रहे हैं। तू 1 लाख रुपया केमा लगाओ, देखा 1 करोड़ से ज्यादा तोका जितवाऊ। हमका ओमा टाइम देक पड़े दिन यार, इतना पैसा कहाँ से आए, तुहीं बतावा, कहाँ से व्यवस्था करी? अब बतावा, 50,000 उनहू कर्जी हुई। तो घरे से व्यवस्था करा, जब उमस भा तो। अरे घरे में यार कौन बा? यार, हम कहत 1 करोड़ जीत जाबे, 50,000 सेठो के दे देबे। ये पहले बतावा। 50,000 उनहू के दे देबे। तो 1 लाख में तो पूरा कर्जा होइए। 1 करोड़ तक जितबे मैच। बात तो सही कहत हा यार। हैं? घरे लेकिन एक चीज करा, एक काम करा, मास्टर माइंड के बुलवाए ले वो दिन। आई हैं, दिक्कत मान ला हम व्यवस्था कई देत ही, लेकिन यार जितवा दे, जान ले कुछ न कुछ तुहूँ सबको दे दे। आई हैं यार, हमका सबका कुछ ना, हमका सबका वो जौन खा पिए का वो खा पिए, बस जीते के बाद वो। तो चला के व्यवस्था हम कुछ न कुछ करब यार। हाँ, ठीक है। जौन हो बताया, फिर फोन करे जैसे हो। चलो ठीक है। बहुत चालाक बनत हन कि हम जीत जाब, हुआँ 1-1 करोड़ रुपये रख लेब। यहाँ हम सब जने इतना दिन चूतिया ही, लगावत ही कैसे दिमाग से हैं, ओका हमहीं सब जानित है। 50-50 हजार रुपया हार गया है, कैसे यार घरे चली? कुछ न कुछ तो बहाना बनवाई पड़े हमका। बस आइडिया, बाबू से कह देब नौकरी में लग गया, 1 लाख का जुगाड़ करा। बस यह 2.5 लाख आए, ठीक। अब यह एक बहाना करी कि हम नौकरी पावत ही और 1 लाख रुपया की व्यवस्था करा। 1 लाख रुपया अगर लगाओ, 1 करोड़ जीता तो सब कुछ भर देब, घरे वाले नहीं जान पाए। बस चलता ही कि कैसे न कैसे बाबू। आ गए हो? हाँ बाबू। ठीक ठाक है, जमत है ना अब तो? धीरे धीरे मजे सब ठीक है, लेकिन कहा थी बाबू। हाँ। जौन रेलवे के फार्मो ना भर रहे। हाँ, हाँ। होइए। होइए? हाँ। चला, भगवान कहाँ हाँ सुन ले, हाँ, प्रभु नारायण, कम से कम जान ला 7-8 दिन लगवाए हैं। के? जे मिला है लगवावे खातिर। हाँ। हाँ, उहे तो हमको बताएन, हमार दोस्तों बताए कि हम, अरे पूरा एकदम पहले कही कि का लेटर ले तो नौकरी तुरंत बाबू, लेकिन जानता, हाँ। 1 लाख के इंतजाम करा तू। 1 लाख? हाँ, 1 लाख के इंतजाम करा, और का। घूस लागे? हाँ, अरे भाई, उ ले तब तो करवाए। और सुना बाबू, ये जान ला, हमरे जिंदगी के सवाल है, पूरा घर बैठ खाए का मान के चला। ये जौन एमुन ओमुन भटकत ही ना, तो जान ला, सब सपना पूरा हो जाए, जौन जौन सोचे ही। लेकिन यार, 1 लाख रुपया कहाँ बा? अब बाबू, कतो से व्यवस्था करा, हम कहत ही लागे के बाद कुछ दिन में सब निकलिए, ओकर 10 गुना निकलिए पैसा, एक मान के चला। अरे लेकिन भैया, दलाल के कौन भरोसा, भियान पैसा ले लिए, फिर कहाँ की घुमावत रहा। अब हमरे बात की विश्वास न कर, यही के मारा कौनो चीज बतावे के मन ना कहते। अरे हम यही के मारा नहीं बतावे के मन विश्वास बा, सब कुछ सही है, हम जानते हैं, लेकिन हम कहत ही केहू ओका जानत है? अरे बताओ तो ही, वो दोस्त जौन तोहार बताए। हाँ, अरे 7-8 जने लगवाए हैं भाई, वो होइए तो बताई हमसे, कहे परेशान है फलाने। और सुना, रेलवे के ऐसी नौकरी हटे बाबू, तो हाँ, सबके टिकट फ्री। और जौन हमरे चुन्नू मुन्नू हरे हुए, उनहु के 10 साल तक का फ्रीये टहरी हैं, चाहे जहाँ आवा जा बाबू, तोहरो टिकट ना लागे। तीरथ धाम करे के हो तो जा, निःशुल्क जा, कौनो टिकट की जरूरते ना है ना। अब बाबू कतो से एकर व्यवस्था करा, करा बस हम ना जानी। अगर हो जाब तो जान ला, ई सब अपन गरीबी एकदम दूर हो जाए। का गरीबी दूर हो जाए भैया? हमका एक चीज बतावा कि हम कैसे विश्वास कैली केहू दलाल के पैसा दे दी तो ओका नौकरी दिवा दे आज के युग में? बस करा बाबू, तू ना सोचत आ कि हम जौन अटरे नौकरी हम पाई जाई, तू हमरे बारे में कुछ सोचते नहीं ना। ठीक है, तू ना सोचत आ कि हम सरकारी नौकरी करी। अरे जिन यार, सोचा, कौनो बात ना है ना। सुनबे बतिया। सुनी तो है, यह अटे, देख ले तब। वह हाल यह है, अच्छा कहे जौन तो खराब लागत है। 1 लाख रुपया ऐसे से तिहे धरी है, दइ दे केहू के लइ जाए के। ए भैया सुन, का भा? का बा अम्मा? का भा, के का तू बिगड़ा? हाँ। अरे का बताई, हम नौकरी पावत ही। हाँ। बाबू से कहे हमका 1 लाख के व्यवस्था कइ द्या। तो का कहेन? का उल्टा सीधा बोलता है, कहता है दलाल के माध्यम से सब लूट लिहे, तोका कुछ न पउब्या। ठीक है, कौनो बात ना है ना, हम तो ये सोचत रहे कि नौकरी ठीक, सरकारी नौकरी पाइ जाब तो सब आपन गरीबी दूर होइ जाए, जौन ना तौन करा, हैं? अम्मी, का बनाई? रुक जा, बने वहीं। खाइन के तोका लाग रहा था। चल। का तोका? का बा तोका? सरकारी नौकरी पावत रहे, आ गया है हमारे। चला ठीक है, पाइ जाबे, परेशान जिन हुआ। वो ना देंगे, हाँ, हम कइ देबे बस। व्यवस्था कइ द्या। देब हम। 1 लाख रुपया बहुत ज्यादा जमा ना होई बा। जाना जो कौनो जनम करम मांग ले। अरे हम कहत ही पाइ जाइत नौकरिया, एको महीने के पगार नाही रही हमारे। अब सबसे बड़ी बात यह है, तोहार सबके टिकट न लागे रेलवे में। तो का कहेन बाबू? बाबू हमका बमक लेहन, कहेन कि कहाँ तू दलाल के चक्कर में पड़ा है। चला ठीक है, उनका ठीके कहत होइहैं ना, तो समझे के कोशिश करबे पहिले। इनके राय आ बाबू के राय, इनके ससुर पतोह के एक्के राय रहत है। कुछ सोच समझ के जौन कहत होइहैं, कहत होइहैं, पहले ओका पूछ ले, समझ ले। का तू ना सोचत है कि हम नौकरी पाइ जाई? नौकरी पाती ना, पहले देख पर, ओकरे बाद मिलत, समझू? जब मौज करबू फिर। पहले सोचे समझे के पड़त है। अब ये सब हमका सोचे समझे, हमारा दिमाग, अब बाबू एक के खोपड़ी के हैं। तो रुपया ऐसे ऊपर ना धरी है, उन्हें कुछ सोच के कहे होइहैं। चल, तू शांत रहा। हमारा दिमाग ना खराब करत जा। कम से कम पाँच दिन नौकरी से पूरी जिंदगी ऐश रहे। ठीक है, जौन मन करे। समझू? हटा ली कपड़वा हम। तनिक बोल दिन तो बिगड़ गए। वह हाल यह है, केहू का अच्छा बतावा, सब खराब का बा कहत हा तू, मनोजवा का? का कहत है, वो कहत हा कि जौन ते रेलवे में फार्म भरे रहन, हम जाना है बात, कहत हा कि एक जने हमार दोस्त है, ओका कराए यहाँ और 1 लाख रुपया लागे बाबू, दइ द्या। का ऊपरे धरे यही 1 लाख रुपया, हम कहाँ से दइ दे 1 लाख रुपया? कौनो व्यवस्था करके दइ दे, आई के बाद फार्म, आई के बाद नौकरी पाई गई और का? देख तो परबे करे, चाहे जहाँ से देख परे। अरे हम कैसे विश्वास कैली केहू दलाल के पैसा देहे नौकरी मिल जाए? कहाँ दलाल का जे जान होत लागा, वो बिना देहन लाग गा नौकरिया बा। नौकरी पाती के जगह पे तू जनते ना है। जब करे हुआ तो जाना। हाँ। उधार बाढ़ी कतौ से लाई लिया। हम उधार, हमरे पास ना है भैया, हम जौन कहा साहब। समझ गयो कि ना? कहाँ जाई, केसी मांगे? केहू जौन त हमरे 10 रुपये रहत, तब केहू 10 रुपये उधार देत है। जब भी कमाने हो, खूब उड़ाया है। जब उहे जोगा के रखे होते, तो आज उहे काम दई जात। उड़ाए नाही, तोहका सबे की है, तोरे सबे के पीछे खर्चा नाही लागत है। बियाहे में केतना जौन आटे हम केतना कर्जा होइ रहा, मजे मजे, मजे मजे, कैसे कैसे होके एक ठी भरे, और अब चली हम फिर कर्जा काढ़ी। खवावत है सब आपन मेहरारू लड़के, तू ही कोनो एहसान ना कइ दे, खवाए है, बियाह कइ दे बेटवा का, बेटवा बाद बियाह ना करे कोई, लेकिन मने दुई पैसा बचाव के रखत है। का तू कतो अंते रहू, तू सतवे बाटू, देखत यह सब परेशानी। जहाँ जब 500 खर्चे रहे, हुआँ 1000 खर्चे करत है, एक ही भैंसिये बेच दिया। हाँ, उहो तनिक दूध लागत है, दुई पैसा आवत है, उहो चली बेच देई, फुर्सत होइ जाए तोका। कतो से उनका जुगाड़ करे के पड़े, नौकरी के बाद ये पूरी जिंदगी मौज करबे, समझ गया कि नाहीं? सरकारी नौकरी ऐसे ना है, वो मिल जा सबका। अरे पहले अबहीं के देखा, मौज करब्या। कतो से इतना तोरे दोस्त हैं, कतो तू ले ना सकता 40-50 हजार? 40-50 हजार में होइ जाए। तब और कुछ कतो से कही दे। कहाँ से करी? तू ना कह पउब्या, ना करबे ना करबे तू। लेकिन हम तो चलते ही कतो जुगाड़ करब और नौकरी बेटवा के अपने देवाए देब, समझे? 1 लाख रुपये कुछ ना होए। 1 लाख दे देब, का जानी कै लाख कमाइए सलिया में। जा द्या, का करे के है हमका, जा, जौन मन कहे तौन करा सबके। कहा भाई दुलहिन? हम। एक ही बात कहवई है, लेकिन जो मानत हूँ। हाँ, कहा। जौन तोहार झुमका उमका बा, हाँ। हार ओर जौन दे रहे बियाहे में, हाँ। ओका सब दई दे, हमका बेच के दई दी हम, बेटवा हमार नौकरी करे पहले। और हम जौन हमरो बा, हमहू सब चलता ही दई देब। अर्धन उर्धन और कड़ा उड़ा जौन बनवाए यही सब। हाँ। नौकरी पाई जाए ना। तो काम ई सब करब ठीक होए? चुप रहा, तोहरे बाबू के ना बताऊ, बताऊबो जिन करू तू। तो बाबू से बिना बताए करबू तो कैसे होए फिर? जब बेटवा हमार नौकरी कइके आए ना तब बताऊ तोहरे, जब पगार लेके आए तब, ओकरे पहले ना बताऊ। लेकिन उनसे बिना बताए कोनो काम करब ठीक ना बा अम्मी। चल लाद तो वहाँ, कहाँ से ले आई? अरे वो कुछ भी करत हुई, वो सोचे समझे हुई, तबे ऐसे कहा था। हम कहत ही नौकरिये पा जइहें, तहार गहनवा बन जाए, फिर हम तोहका बनवा के देब। सब ठीक है अम्मी, लेकिन इस तरह हलबुली में काम ना होते कौनो। हमका जौन करत ही, ओका हमका करे द्या। अब बोला जिन, तू सारा सामान हमका दइ द्या बस। ठीक है? लेकिन अम्मी, बाबू जान जइहें तो? कुछ न जानिए। बाबू का जानता है का? बिना बताए बाबू से ठीक ना है ई सब करब। मतलब तहार ससुर पतोह के एक्कै राय रही, जौन हमका दी ओका ना तोहरे समझ में आवत राय ना अम्मी, बाबू अच्छे के लिए कहत हुई। तोहरे मनसेधू, तोहका खुद लाग रहा है कि लावा दई दी, नौकरी मिल जाए। ठीक है अम्मी, हम सब जानते हैं, लेकिन उनके खिलाफ जाब ना ठीक बाटे। अब तू किहू अपने मन के, तू ले आवा, हम बताई। चलो, ठीक है। हमका का करे के है, हमार बेटवा यार, समझू? ठीक है। तोहका खुद चाहे कि हमार मनसेधुआ कम से कम कमाए तो हमहू मौज करब। हमका ठीक है अम्मी, लेकिन आगे देखो। चलो, देत बताई। ठीक। धरे यहाँ का सिर जी की। अगर 1 लाख मिल जाता है, 1 करोड़ पक्का कर जीत के जान। का सोचत है? कुछ ना, का सोचत है का? अम्मी हमरो और हमरो अपनो सब गहना ओहना तोहरे पीछे जात यहाँ बेचे। हाँ? हाँ। आखिर माई माई होती। माई माई होती, ओका सब सोच समझ के करे। अरे अब तो बाबू के चुप्पे से देती, इहो जान ले। हाँ। तू टेंशन बिल्कुल जिन ले। नौकरी पाए के बाद यूं ही सब आइए, पता ही न लागे। आखिर माँ माँ होत, बाप बाबू से कहे, तुरंते नकार दें। ओ का समझिए हाँ, तो बाबू नकार देन, बाबू कैसे करत हन, बाबू जानत हन। तोका माई बेटो के बिलवावे के लाग है ना, बिलवाई दे। अरे जा तू, दिमाग ना खराब कर। जा तू नहीं, बाबू के पता चला ना, तब तू सब जाने, दोनों जने। एकदम उन्हीं खान बोलत हुआ। हाँ, उन्हीं खान है ये ही। सोचा समझा ना, जौन मन कहा तौन उड़ाई दिया। जा, अच्छा, दिमाग ना हमार खराब हाँ, करा। दिमाग ना खराब करा। अब कुछ बना बिगड़ा ना, तो बाबू तोहा का हाल करिए, तू ही जाने। बस करा, बस करा। बस करा। हाँ। नीक बताओ, बेकार लागत है। पहले जाइए, ऊपर दे दिया तो ये है, उनका प्रभाव है। हाँ, काम करे जाता है। ले, बेच के। आखिर में मत हमार दुख तकलीफ समझू, एक आप बेच के हाँ, 1 लाख रुपया होइ जाए, दई के नौकरी दे। अब जान ला कि रोक ना सकत हमका नौकरी से। के रोके? हाँ, अब तू ही ना हमार दुख दर्द समझू। ठीक है, हमरे जितबे जानत हो तोहका मुसीबत ना पड़े पाए, समझे? जितनी रुपये लागे हम लगाउब, लेकिन तू नौकरी पाई जा। बाबू, लेकिन हमार बात के खुद आना सुन, उनसे कहे पट्टे नकार दे नहीं, तब कौनो बात यह है? जा, जा, तू लइ जा, अपन नौकरी करे, बाबू के तोहरे का करे के है? उनका जब इहे याद करे होते ना, जिंदगी में कमाने ने, उड़ाए ने खूब। अब हम तो एक नौकरी पाई जाब, कहाँ से कहाँ पहुँच जाब, आएँ? तब कितना ना होए। अब बतउबो जिन करे अपने बाबू से, अच्छा? नाही, का उनके चोरी से देत ही, जब नौकरी जब पाई जाबे, जब पहिल पगार लगबे ना, जब उनके मुँहे पे रुपये गड्डी मारब, तब उनके समझ में आए। हाँ। तब बताओ कि बेटवा हमार नौकरी कइ के आई बा, सरकारी सर्विस। ठीक है? ठीक है अम्मा। चलिए। अब हमका 1 करोड़ रुपया जीते से केहू ना रोक सकत। हाँ?